काका सुना, एक चड्ढवा दइ देते, मारे एकदम नाक कटाइ दे। देखा लड़किया रोवत है। बेइज्जती करा, चला, ले, मार देते हैं। पहिने। पहिने चला। पहिन जा। ए भाई, हम ना भाई, ना चले भाई। चड्ढा फटा दीनेन भाई, एक पहिने के बाद हमार मुंडी दिखाए भाई। अब का भो? हम ना भाई। पहिरबा के मुंडी में पहिरबे, हाँ? हाँ, हाँ, जब ऐसे पहिने, ऐसे, ऐसे दिखाए ना, ऐसे। एक हमका चड्ढा नवा दे बा, छिनियारी के उल्टा सीधा चड्ढा दे देने, मार चड्ढा फाट है। ए, भी देखा दे रहा छिनियारी के मार चड्ढा को। चल, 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 बाजार में देवा हम कुछ ना जाने, हमका नवा चड्ढा चाहिए। अरे चल, बाजार में चल। एक रात ठीक बेइज्जती कराए। चल, साइकिल बैठ पहले। चल, चल, बाजार में देवावत ही। इहे लेल बेटवा के देखा था, कितना बढ़िया लास्टिक आए में। एका ना लेबा, ई लोअर आज किनिया। अच्छा, एक लाइन देख, एमे जेबा उबा है, आराम से पैसे वैसे रखे। ई जींस वाला हम ना लेबै। तो कौन लेबे, ते बताओ। नीक के जवन जैसे हमार रही लंबा डोरिया वाली। लंबा डोरिया वाली, यह बात तो डोरिया। ई कमजोर है, कलर निक ना आया, दूसरा देखवावा। ए, एक ले ले, ले, नीले, नीले है। हम नहीं ना लेबै हम। दांत। चल, एक ले ले। एक देख। ई का देखा, सूंघा कैसे गंधात आई। तो कौन लेबे ताई? जौने में ऐसे, ऐसे लड़कियां छपी रही है। अब लड़किया वाली तोका हम का बताई? ले का ले ले, मस्त आई, एक नंबर के। ई बड़ा पाए यार बाबू, तू समझ ना आज नहीं दे, वो नहीं ना, ना तू। अरे यार बेटवा, तोका या पूरी दुकान तो दिखाई दीन। एक कौन ना है हमका छिनियारी के। एक काम कर, एक ले। भैया और बढ़िया दिखावा कोनो। वाह देखा, वाह देखा बेटा। गांठ पर ही आएगा ना लेबै। अरे ओका खोल अरे दीजिए ना। गठिया खुल जाए। हम लेबै करबे काम का दूसरा दिखावा जो निक कराए। ये ले, ये ले। हाँ, ये देखा बढ़िया है। ये गंदा उंदा ना होए, ले ले। ये तोरे साइज का है, हमका छोटवार चाहिए, इहाँ तक के। ए, तो ससुर तोका पूरा आमापुर में जवन आए दिखाई जाए, अगर रविंदर खिए न मिले ना, तो तोका पूरा आमापुर में कहूँ चड्ढी मिलबे नहीं करे। इतना ब्रांड ब्रांड चड्ढी रखे ससुर नहीं के, छोट है, बड़ी है, गांठ पड़ी है, तो बेराई ला अपन तई, बेराऊ। तू देवो बंगा छिनारी के लखता कब पैसे? लेते नहीं। मनाई कि नहीं, ले, ले, ऐसे मुँह ना तो आधा पेट के शायद सुबेरन से कुछ खाए पिए नहीं, भूख लागा है हमरे। लेबे कि नहीं? लेबे कि नहीं, लख जी? ई आपन बेराई तबाया। ससुर जी, आवा चली घरे। चला। बिछ ले मन से। ए, बिछ ही, आपन चला। ससुर के बीसन चड्ढी देखाए, पसंद ही नहीं आई आवत है। अब नंगई रही ने समझ में आई जाए। पता ना काले भैया। नहीं, सही है, सही है, कौनो जरूरत ना खरीदे के। सही है नहीं, सही है नहीं। ए, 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 जो नाना निपोरी है, ने सोचत हन कि चड्ढवा ना देवा, बहुत बड़ा काम कइ दे, बहुत बड़ा काम नहीं कइ दीन है, अब्बे पता लागे। अब्बे पता लागे, चड्ढो ना देवाया ना। पूरी दुकान तो देख्या। हाँ, जब पसंद नहीं, एक निपोर लइ ले, उल्टवाया, कुल देखवाया हमका। अब्बे पता लागे, घर पहुँचा तू सब है। का पता लागे? अगर कुछ उल्टा सीधा करबे, तो लतिया के बहाई देब। हाँ, तू जिन बोला, तू ही कुल करा है। ये तो उल्टा उतर है, तू तो कहा, चला, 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 रहा सारे, रहा जा। अब्बे पता लागे, आवा घर पहुँचा। पूरी बाजार तो उतिन जाया तू। घरा पहुँचा, बतावा दे तो कसे के। जा, सही घरा। आवा, आवा, बढ़ जाओ, बढ़ जाओ। अजुआ, अजुआ, इनका से बतावा ते हम जवन ए नुकसान हमार करे हैं ना, अजुआ इनकरो नुकसान करे। अजुआ, अजुआ। वाह, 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 देखा, वाह। पेड़वा कहाँ रे, पेड़वा कहाँ? उतर आवा सारे रे, गिरबत गड़िया फाट जाए तोहार। पेड़वा कहाँ ना, अब्बे चलता ही कुल अमवा पीट देबै, तब मजा आए, अचार खटाई पेलही ये सबे, अब्बे। अरे, अरे नाही बेटवा नाही, अबे जलियान ना बा, नुकसान होइ जाए। ओ हो हो हो, अपने दा नुकसान होइ जाए, नुकसान होइ जाए। जब हमार चड्ढो फारा तब ना जाना है, पीटे अब देखी का करत है। अब तो पक्का है पीटे। अरे ससुर के नाती, चड्ढा के बदला तू आमे से लेब्या। अरे उतर। देखत हा, ई तो और ऊपर चढ़ा जात बा। एक काम कर दामाद जी, हमका ठेलते त इनका चढ़ के उतारी था। चला। आवा तो। चप्पलो निकाल दा। हाँ, निकारत ही, निकारत ही। ठेला तो। ठेला। ठेला। जा, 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 जा। कहाँ बुढ़ाई जाए, तू ओपे चढ़ा चला जात बाटा, बहे गिरबो तार गड़ी चाट होइ जाए। ए, देखत ना आया, वह चंठुआ आम पीटेगा है, खाबे फिर बैठ के ही पक्का। कहता है हम पूरा पीट जाऊ। जा उतारा, उतारा। जात है। हाँ, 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 हाँ। ओए, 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 मोटकी, मोटकी पकड़ ला। अरे बाप रे। का हो ससुर जी? अरे घुस गया है। काव? काव ले रे? हम तो कुछ ना ले, तोहार बेटवा ना ले बा। डंडा। सब सारे दुश्मन है पैदा बा। ओए होए, ओए होए, ओए होए, लोए लगनिया पादा धनिया, लोए लगनिया पादा धनिया। भले, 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 जैसे हमार चड्ढवा फारे रहेन, हाँ, वैसे इनका गड़िया फाड़ गई। भले, भले, ओए होए, ओए होए, नाना गड़ फाड़ गई, नाना गड़ फाड़ गई। अब हमार हिसाब बराबर, हिसाब बराबर हो गयो। अब हम ना पीटे भाई, अब चलते हैं उतराई भाई। भले, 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 फाड़ गई। उतर आवा सारे, ना जवन चप्पल खींच के मारब ना भाई, तोहार गांड फाट गया है। तोरे नाना गाड़ी में डंडा हिल गया। का बा, का बा, काहे रोवत हन, काहे चिल्लाने इतनी देर से? अरे, इनकरे गाड़ी में डंडा हिल गई, जौने बुढ़ाए जाए, पहले चढ़ा जात रहन पेड़े पे, चंदुओ चढ़ाए आम पीटे, जिन जौने गाड़ी में डंडा हिल गया। अरे, हम तो समझा, समझा थक गई है। अच्छा, लखा जी, निकालो का था, निकालो। निकालो तो ही। एक काम कर ससुर जी, यही सरियो बोल रहा। अरे, आराम से, आराम से। खींचा, खींचा, खींचा। खींचा, आराम से, आराम से। हाँ, खींच। रुक जा, रुक जा, निकल गया, निकल गया, निकल गया। का रोवत है? जानबूझ जवन आए, सोड़ी में घोटाई दिया, बता। अरे, का बताओ, एक डंडक चक्कर में। या, या, उतार, या, या। इनका, इनका केस बने, केस बने, अरे, केस बने, मार, मार रहा था। काहे मारता है हमरा तो ये जिन मारा? अरे, गाड़ी में डंडा हिल गया, तो का मजाक लागता है? अरे, मारा जी, बस। चल, सारे घर चल, घर चलता है। सुना, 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 सुना। हमरा नाती मारा जिन, का डंडा हिल गया, एक टेंशन जिन ला। हमार नात आम फरा बाटे, खायो तबे जा, समझे कि नहीं? हाँ, यही खिया हुआ हम, ठीक है ना? अब किधर डंडा हिलाए, बाकी कुछ और हिल जाए। जा भाई, हम घरे। टेंशन जिन लो, हम सुई दवाई करा लेबे। अरे, जाए दे, जाए दे। चुप रहा बुढ़ऊ, तू खुदे पगला रहा, का पेड़ उतरा जात रहा? बुढ़ा हम जाते घरे। एकदम से। ई रहा जा। नाती, रोवा दी। चलो उठावा। चुप रहा, चुप रहा। हमार नाते है। ले चलेंगे तो हम बरंडो मोलारी थे। नानी रे। हाँ। जब हमरे घरे घरे रे ना, हमार चड्ढा पहन के चला आए ना, हमार चड्ढा पहन के फाट जाए ना, ओकरे बाद मानन चला खरीद दे भाई, हमका बाजारे में लिया गया चड्ढा खरीदबा नहीं करे ना। अरे ना, सुना पहले। दुकान उतिन डाए यार, दिमाग खराब जिन किया, भाग गया अपने घरे। देख ले, देख ले, भगावा दे। ए, ए, सुना, सुना। चुप रहा, कान लगे। अबे, गाँव में डंडा घुसर क्यों, लेकिन बोलत बात नहीं आवत। भले हिल के, भले, भले, जैसे मार चड्ढो फाड़ ले, वैसे। अरे, अबे। अरे राम हो। चला तो बताई तो का। बुढ़ाए दे, थोड़ा जौन जवानी चढ़ी बाटे ना, चला। अरे भाई हो, अरे राम हो। शांत रहता बाबू, का जनी का लड़कियों ना हेन हेन कर दे बाटा छिनारी के। अरे सारे, ते लड़का है कि दुश्मन? हम का करे है? आखिर हुआ डंडा लेके का करे गया? ऊ का रे बाबू, हम गोरू चरावे लौटा रे, देखे तू पेड़वा पे लटका रहा, हमके के हुआं चढ़ा बाटे, निकाल के उतारे तो का करे हम। अरे तो डंडा लेके उतारे जावा जात। अरे शांत रह बाबू, माई तेल गरमावत बाटे, लेके आवत बाटे, ऐसे लेटा रहा। अरे बहुत पिरात है। अब पिराए ना, घुसुरे रहा था, गोल्लो घुसुर गया रे बाबू। अरे राम हो। लागत बा तेलवा गरम हो गया, देखी त। अरे राम रे, त बहुत ज्यादा ही गरम हो गया बा। एक काम करी, एका बंद कर दे। अब जाए रुई ले जाए के, ले जाए अपने बुढ़ऊ लगा दी तेलवा। रुई ले आए पहले। नानी निकर गइन बाहरे, बाहरे, बाहरे। और नाना सोचत हन कि डंडवा हिल गवा, बदलवा चड्ढुआ पूर होइ बा, जौन चड्ढवा फारे रहे। अबे बदला नाई पूर भवा नाना, अबे बदला नाई पूर भवा। नानी गरमावत हईन, तेल लगावे दे तोहरे। रुका, अब्बई मजा आए, जब तेलवा में ललकवा मरचवा डाउब, मजा आए अब। अरे राम हो। रोवा जिन, रोवा जिन बाबू, हे देखा माई आई गई बाबू। अरे राम हो। ठेहुने भले, ठेहुने भले, ठेहुने भले। अरे बहुत पिराए। रुक जा, रुक जा। ए, हाँ, उठा। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम, राम। अरे राम। जब घाव देखाए बाबू, तब तेल लगाई जाए। अरे राम हो। माई। हाँ। लगाओ, लगाओ तेलवा। लगाओ तही। अरे राम हो। का चिल्लात है? इतना गरमो ना तेलवा जितना तू चिल्लात है। जानबू ना माई, इनका का लाठी हिल गई, जना पहाड़ हिल गई बाटे। अरे गरम ना है, भभात है, भभात है, जैसे मरचा डाए हुआ ओमा। चुप्पे रहे, इनका मरचा डाल के लेके आई है। तेला लगा दे, तो कानूनो करता है। अरे राम हो। अरे जब कहा तही भभात है, तब का करे लगावत है? रहाई दे, रहाई दे। लोई लगनिए पादे धनिए, लोई लगनिए पादे धनिए। ऐसे भभाए, ऐसे भभाए, जमा चड्ढो फारे तब नाई जाने, हाँ? तब नाई जाने, हाँ? हमहिन डाए रे, मरचवा तेलवा में हमहिन डाए रे। लोई लगनिए पादे धनिए, लोई लगनिए पादे धनिए। ये, ये, ये। ससुर की नाती तोहार काव गलती से चड्ढा फाट गया हमरे बाबू से, तू सारे उनका पेड़े पर से गिराई दे, पेड़े पर से, पेड़े पर से गिरते ही ना, अरे गाड़ी में चुप रह, बुढ़ऊ का दे। चुप नहीं आई, एकरे वजह से बाबू गाड़ी में लाठी धस गई, लाठी। और जब तेल गरमाई गयो लगावे खातिर, तो सरवा गवा में मरचा डाल दे, मरचा। अरे लड़के रहा, लड़के ही क्या गवा, चलो छोड़ दे। लड़के ही ना, लड़के ही। का बताई? अब जिन मार, अब जिन मार। ना बुलाए रही, आम खाए भी तो कब मार जिन दे। आम ना, थोड़ी इनका कटहर किया, कटहर किया, अरे राम। कटहर, कटहर। पीटे का रहा, पीटे का रहा। चुप रहा बुढ़ऊ, आपन गलती ना देबा। लड़के मान लो पेड़ चढ़ा रहा है, रिसिया नहीं रहा, तो का करे गाड़ी पीछे पीछे चढ़ गया तू? एका अरे गए पीटे के रहा, उतारे के रहे ओका। उतारे के रहे ना, उतारे के रहे। रुक, सारे रुक के। पहले। एका भगाए दे, भगाए दे एका। ए बुढ़ऊ, सुनो पहले। ना जाओ, ना जाओ। हमार चड्ढवा देवा दे, खुद ही भाग जा। चड्ढवा बाबा जी का रहे हैं, पूरी दुकान उतर जाया, एक को ले हाँ। हाँ, भाग आया, पसंद आवे के हाँ, हाँ। पसंद निकोर भाग ले। चुप रह, चुप रह। चला जी, जा तंग के चला जी। ओइसने गाड़ फाटा, जियरा निकल जाए वही की। अरे, अरे, भाग, भाग जल्दी से। जिन मार, अबे नाक लड़के रहा, रहा दे। नाक, नाक, ये सारे ये। भाग। बचाओ ना रे, जल्दी से रे। भाग, नहीं, इनका साला। भाग जा। मार दे महीन। ससुर की नाती। तू कम ना, ये तोहर बापो कम ना ने। बुढ़ाए देख जवानी चढ़ी बाटे, देखत ना है, लड़के मारे भी तो चढ़ गयन पेड़े पे। अब है गवा सार पूरा आम झाड़ देता ही। अरे हम आज ना समझाए तो करना, प्रेम समझाऊ तू। देखा लड़के प्रेम समझावे के चाही, गुस्सा ना दिखावे के चाही। उतना ढपोंगा सोई जो सार लड़किया है भाई। हाँ, वो लड़किया ही है। लड़किया है। एकरे सारे चंढुओं के वजह से हमरे बाबू के कितना कष्ट सहे के पड़त बाटे। जब कुछ होगा सारे के बोले लागत, हमरे माई आके रोक देही, कहीं हमार दुलरुआ नात गया है। सारे के मारे लागत तो कहीं दुलरुआ नात है, जाए दे, दुलारे का है। इनका सरऊ के ना चलता ही यार धनुष वाला खेल खेलब, चाप देब आँखिए में ना, आँखिए गच से फूट जाए। तब सरऊ अपने आप ही एक आँख लइके भाग यही घरे अपने ससुर के। हे, हाँ, बन गवा। धनुष होई रेडी। एक काम के लिए ओकर सारे गोराई हम आ जात बटई। ए चंटू भैया, यहीं आवा, यहीं आवा ता। आवा, आवा भाई, नहीं आवा जल्दी से। आवा। दौड़ का आवा। ए, का हो मामा? ए भाई। हाँ? चला ना, आज अपने से तीर और धनुष वाला खेल खेला जाए। चला। हाँ, पहले के बतावा, हाँ? तू राम बनबा कि रावण? हाँ, हम तो रावण बनबे। एका जान ल फिर, लास्ट में ना रावण मरू जाथेन। हाँ, ठीक है, कोनो बात ना, ये मर जाए, खाली मुंडी में जिन मारा बस। हाँ? हाँ, मुंडी में, मुंडी में जिन मारा बस, मुंडी में, मुड़वा में। चलो ठीक है, फिर राम हम बन जात बाटी। हाँ, बन जा, बन जा। ला पकड़ा दो तीर तू, दो ठे हम, तू मुड़ जा, मैं मुड़ जाते हैं। जा, जा। हे, हे, कहाँ तू मारत है? पहिले राम मारत हैं, पहिले हम मरबै। चला मारा, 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 पहिले मारा। हाँ, रुक जा। इही गिर गए, इही गिर गए। चला मामा, तैयार होइ जा, अब हम मारत है। अब रावण मरही, रावण का देखा, रावण के। अरे सरवा, चंढुआ पागल आई सरवा। अब है सरवा मार मुर देगा खातिर अखिए सखिए मार फूट फट जाए। एक काम करी, अब खसक लेई ऐसे। हे, भागा जिन भाई, हे। रुका, पहिले हम मारब, हे। ए, रुका, हे। रुक जा, मामा। अरे भाई, बचा, अरे भाई, बचाई रे। मामा, रुक जा, कहा थे? वो सार मार दे, बाबू, बचा, बाबू। रुक जा, मामा। अरे भाई, रुक जा, कहा थे? तीर मार दे। अरे भाई, बचाई रे, ए बाबू, रुक जा, हमार पारी है मारे के। ए बाबू, बचाई रे। रुक जा, कहा थे? बचाई जिन का। अरे भाई, बचावा। रुक जा। अरे भाई, ने छोट गलती हो गई बाबू। रुक जा, कहा थे? तीर मार दे। अरे भाई, बचाई रे, ए बाबू, रुक जा, हमार पारी है मारे के। अरे बाबू, बचाई रे। रुक जा, कहा थे? हम मारिन दे, चाहे जवन होए। अरे मोरी माई हो, जहाँ बाबू लाग रहा, वहीं फेर लागो तिरिये। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो। अब का भे इनका जौन चिल्लात हैं? चिल्लात ना, ये तोहार चंढुआ सार बाबू गाड़ी में तीर मार देहे। तीर मार देहे? अरे मोरे मार, का बताई एका हम। हियाँ आओ रे, हियाँ पलटे, हियाँ हमरे लगे आओ। तोहका हम कितनी बार समझाए दीन, एनसी सास जिन अर्झा करा, लेकिन तई आदत से बाज ना होते। अब हमरे गलती निकरबू, हम जानत रहे। हाँ, हाँ, हमार गलती एक्कौ नाहीं, नहीं मामा, कुल गलती है, नहीं हमका तीर धनुष देहे ना, कहे चला राम रावण खेला जाई। हाँ, तो का हम करें, कोई पिछड़ा मार दे का तू? ई बता पहिले, हियाँ, हियाँ। तोहका समझ ना आनी, कितना चंठ बा ऊ, बार बार से वही गलती करता। बता, इतनी तेज, अबे घाव पुजान रहा है, फिर तीर बाण मार के फिर सुजवाई दे। अब ई तेले ओले ठिकाए उकाए ना, लइ चला का पट्टी डॉक्टरी से। अब हमरे गलती देबू छिनारी के। तोहरी गलती नहीं का, जानता कितना चंठ बाटे ई। हाँ। हमका कहेन चला तू रावण बन जा, हम राम बन जाई। हमका एक धनुष मारेन, हमरे नाई लाग, हम इनका मारे खातिर कहत रहे तो अपना भाग लेना, तभी नाना का लग गई। अरे बेटवा का बताई तोका, हम अपने भरोसे तोका रोके रखे, तू अइबई करस बाज ना आवत है। हाँ, पहिले उनका निकरवावा, उकरवावा लाई जाए के। हाँ, ठीक है। अब बदमाशी जिन करा। निकर भाई तो, निकर। बाबू छोड़ता। अच्छा, चिल्ला ला जिन। अरे आओ, अरे आओ। अच्छा, एक काम करा, रो जिन, चला, चल, तोका डॉक्टरी पट्टी दवाई कराई देबई। उठा बाबू। चला। आराम से, आराम से। हे नाथ, रच के तू पगला तहार नाना है। अरे रहाई दे, हम कहा था उनका हटाई दे, उनका यहाँ से पठाई दे, जिए न दइए भाई। अरे राम हो। अब बाबू, अब साइकिल ये। अच्छा, रोवा जिन, चलते सुई लगवा दे, पीरा उरा कम हो जाए। ए चंटू सारे, साइकिल ले आओ रे। कहत ही बेटवा। हाँ बाबू। जब तक दवइया खाए रही थे यार, असर रहत होके, तब तक आराम रहत है। हाँ। और दवइया असरिया खतम होते बाद फिर ऐसे लागत जैसे जीरा निकल जाए। कुल्ला उल्ला करत में बड़ी तकलीफ होत है। ए बाबू, हाँ। जब ले ई चंटुआ सार यहाँ घरे रहे ना, तब लिहे जान ला, तोहरे मूड़ी पे तहार ऐसे मौत सारा मरात रहे। हम तो कहत है बाबू, ओकर सारे हियाँ से भगाई दे, चाहे जैसे ओकर भगाओ सारे हियाँ से बस। अरे भगाए देबे, अब फिर आए हो। ई जब से पैदा भा है ना, हाँ। हमरे जिए काल बन गया है। कुछ ऐसा केन जात के सांपो मर जात, लाठियो न टूटत। कवन जुगाड़ करबो बाबू एक सारे के? जुगाड़ तो हमरे लगे है। कौन जुगाड़ बाबू? ए, डाकू, पुदीना। पुदीने? हाँ। वो तो बहुत खतरनाक है। हाँ, तो खतरनाक है चाही। बस ई ध्यान देहा, तोहरे माई के ना पता चले बस। का करो बाबू? चल के एका गायब करवाए दीन जाए। हाँ, हाँ, सही कहत है, हाँ। अबहीं दिमाग सही बताए बाबू। ई जौन आटे सुधरे ना। हाँ, सही के, हाँ। अरे राम रे। इहे कराइन पड़े का सारे खातिर। चली का? चला बाबू, चल, तुरंत चला। चली उनसे बतलाई। तुरंत चला। चला। अरे, आराम से, आराम से बाबू। अरे राम भला। हाँ, हाँ, उठा, उठा बाबू। अरे राम रे। रुक जा, रुक जा, चप्पल उतार दे। चप्पल बाबा बाटे। ला बाबू, पहिरे, पहिरे जल्दी से। पेटवा ओटवा सब एकदम ऐंठत रहत है। जाने, कहत ही। हाँ बाबू। आवत कहीं एक ठी हगीज ले लीन जाए। एक ठी ना, दो तीन ठे ले चला तू बस। हाँ, वो तनिक गुलगुल रहे और बड़ा दिक्कत हो तो उसी तनिक राहत मिल जाए। हाँ, हाँ, समझते, समझते बाबू हम। अबई फांसी देंगे तोहका, 2 मिनट बचा है। 2 मिनट पहिले पहिले अगर तोहका कुछ खाए पिए के होई, कतौ घूमे टहरे के होई, केहू से मिले जुले के होई, त बताइ द्या, तोहार ख्वाहिश अबे पूरी होइ जाए। अच्छा, हमार आखिरी ख्वाहिश यही है कि हमरे जगह पे तोरे सरदार का फांसी दिया जाए, काहे कि उनकर आतंक बहुत बढ़ चुका बा। हे सरदार, ई सरवा का कहत बाटइ? हमरे जगह अपने सरदार के फांसी दे द्या, काहे से उनकर सरऊ का आतंक बढ़ गया बाटइ। ई असंभव है। एक काम कर, सारे चड्ढी पहले गोली मार, ओकरे बाद फांसी चढ़ाई दे। ठीक है सरदार, बहनवा बनी हो तोहर। अबे नाहीं सरदार, तोका कहते एक रस्सा खरीद लेते, जाए जाए फांसी लगाऊ बताई जाए, हम बना नहीं बनाऊ। चल ठीक है, आज से रस्सी बनवे वाला सिस्टम खत्म। ए लौडे। हाँ बोल। एक काम कर, चड्ढी पहले गोली मार दे। ठीक है बोल। हमका छोड़ दे, हमका माफ कर दे। ससुर छोड़ाई वाला काम तो हम जिंदगी में ना की। गलती हो गई हमसे, छोड़ दे। एक, दो, तीन। अरे मोरी माई रे। का लखत है रे, उठाओ। उठा, उठा। गोली मारे, सहूर ना रहा, मार देबे गोली। ला बंदूकिया अपन। बॉस, कहे नहीं यार। का लखत है, जल्दी से पोस्टमार्टम भेज दे। सारे किडनी, गुर्दा उर्दा बेच बाच जल्दी पैसा ले जाओ। सरदार, सरदार, सरदार। का हुआ रे? वकील आवत है। कटे, कटे, कटे। मार, मार, मार। ए भैया, ए भैया, ए भैया। हम दुबे, दुबे, दुबे। दुबे? हाँ। अरे राजू, 25 साल में तोहार बार और झर गई। हाँ यार, झर गए। एक ही क्लास दुनिया ने साथे साथे पढ़े है, तू राजा बन गया, हम डाकू बन गए। का काम है बोला? डाकू पुदीना ना? डाकू पुदीना? अरे, इहे समझ ला कि इतनी दिक्कत है, इतनी दिक्कत है कि जेकरी वजह से बार का सब कुछ झर जात है। अरे राजू, तू हमका बतावा, हम तोहार जिगरी दोस्त ही, डाकू पुदीना हर संकट से दूर कर देब। यही बिना तो हम तोहरे लगे आए। बतावा। कि हमरे समस्या का समाधान तुहिन कइ सकत है। बतावा। अरे, ई समझ ले कि हमरे ऊपर काल मेड़रात है। काल मेड़रात है? हाँ। सरवा, हमरे राज में तोहरे ऊपर कवन काल मेड़राई हो? अरे, अब का बताई, हमार एक ठी नात है जाने। इतना छोट? नाही, नाही, यह बड़वार है। अच्छा, बड़वार है, का भा बतावा? अरे, वो एकदम नरक कई देहे बा। वही के जौना किडनैप कइ लेते हैं। किडनैप कइ ले? हाँ, वही किडनैप कइ लेते हैं। ये हमार बेटवा है, निरहू जाने। अच्छा, बेटवा है तोहार? हाँ, नहीं तो वहाँ पहुँचे के बाद इन्हें बराबर वो है। अच्छा, अच्छा। चीन्हे रहा इनका। चला ठीक है, लेकिन अब का बताई दुबे जी, यार दोस्त है थोड़ा, लेकिन खर्चा पड़े जरूर। अरे वो तो हमहू जाने थे, घोड़ा घास से दोस्ती करे तो खाए का आखिर? खाए का? हैं? आखिर कितना पड़ जाए लगभग? 1500 रुपये। हे बॉस, 1500 रुपये पूरा पूरा, ताकि 500-500 तीनों जने काम हो जाए। तोहका सारे ढेर पता है, 1500 रुपये में और 1500 में कौन फर्क आए रे? हैं? जब ना जानते तो बोला जिन कर। कौनो फर्क नहीं है बॉस। कौन फर्क है? बोल जिन। चला ठीक है, काम हो जाए। दे हम, ठीक है? ठीक है, जा। ठीक, चलते हैं। कहा था ही कुछ यूं मिल जाए, कहा था? भिजवा देबे नहीं से। चला ठीक है, भिजवा दिया, जा। जय राम। जय राम ना यार, डाकू भाई, जय माँ भवानी बोला करा। जय भवानी, जय भवानी। हाँ, जय माँ भवानी, जा। कम हो जाए ना? हो जा, जा। रानी जी है ही नहीं आई है, आगा के चला, चल। चंठुआ। ए सबे छिनारी के हमका सोचत हन हम अपने घरे भाग जाई, लेकिन जाबई ना जबले आम न खाई लेबई। हम खुदई आपन घर बनाई लेते हैं, इही में रहबई, उनकरे घरे हम खुदई न जाबई। दुई कमरा बनाई लेते हैं, एक कमरा में पक्का पकाउब, एक कमरा में सोवा करबई। आम कुल पाक जाए, एक बोरा लइ जाब अपने घरे, अपने माई बाबू भी दे देबई। ओकरे बाद भाई साहेब खाए पी लेबे खूब, तब जाबे, ओकरे पहिले ना जाबे। लेंटर उंटर जो लाद देब, कुल ध्यान से रहाई शुरू कइ दे, पूजा उजा सुन के की। उठा ले, उठा ले, उठा ले, उठा ले, सारे, उठा ले। मारा बहा एक ईंटा मुड़वा फाट गया था से के हा। अब वही बताओ के हा, उठा ले, चल, उठा ले, चल, उठा ले, चल। ए हा। ए। पकड़ा सरदार। ए नानी रे। ए देख रे नानी, धनेंद्र कहाँ लइ जात है रे? ए नानी। चल। चल सारे, कोई दूर हो। बस, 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 बस। एक काम कर, एक काम कर। चड्ढी पहिरा के तुरंत गोली मार दे। पहिरा, पहिरा, रोवे दे, रोवे दे। अरे, मोरे सोना चांदी हो। कैसे रोता है लौंडे? अरे, मोरे सोना चांदी। अरे, मोरे सोना चांदी हो। कब रे? अरे, का बताई तू सबे, जब हमका चड्ढी पहिना गोली मार फांसी लगाई देवा। अब तो होबई करे। अरे, अब हम जवान रोज ही सोनवा के सेकवा पावत रहे, चनिया के सेकवा पावत रहे, अब के ले? कहाँ पावत रहे? हम ना बताउब भाई। बताए नाहीं तो गोली मार दे। मार तो भाई, लेकिन बताउब ना भाई। बताओ, बताओ, ना मारब, ना मारब, बताओ, बताओ। हमका जाए देबा कि नहीं ये से? जाए देब, जाए देब। तुरंत ही? तुरंत ही। ठीक है, तब बताए देते हैं। बताओ। जवन हमरे नाना है ना, दुबे। दुबे, हाँ, हाँ। हाँ, ओ नहीं, संझा सबेरे ना, उनकरे गाड़ी पे हम जइ लात मारी थे ना, तई बार कि तो सोने के सिक्का निकरत है, कि तो चांदी के सिक्का निकरत है। का बात के है? उनके पिछोरवा से। अरे राजू, जइ लात मारा, तई दाएं सोने के सिक्का, नाहीं चांदी के सिक्का। और का? हम वही खान के गाड़े हैं ढेर के। बोल, 100 लात हम मारब, 100 लात ई मारे, 200 लात तू मारा। सही कहत है। जाई हम। एक काम करा। हाँ? तू जा। जाई ने। तू जा, लेकिन घरे जिन जाया। हाँ? घरे जिन जाया। हम अपने घरे जाबै। अपने घरे तू भाग जा। हाँ, जाते हैं। जा। जा। ए, बंदूक पकड़। एक काम कर। हाँ, बोल। सीधे दुबे खिए चल। हाँ। दुबे के उठा के तुरंत लेके आओ। ठीक है, बोल, चल, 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 चल। कहा त ही बेटवा। हाँ बाबू। अब सुकूने सुकून है एकदम। हाँ बेटा, मौज करा। आराम बा। हाँ। समझ ले रास्ता कांटा हट गए। सही के है। अब कौनो दिक्कत ना रहे। केथा सुकुनवा मिल गया? अरे राम रे। केस रास्ता कांटा हट गया, ई अरे का हुआ कुछ ना, वो जो दिक्कत होत रही ना, दवाई जब तक खाए रही तब तक आराम रहा है। हाँ। अब वो लाए, हगीज लाए है ना, तो उसी आराम है, अच्छा, अच्छा। पहिरे है ना, अब आराम रहत है। अच्छा, अच्छा। ढेर सुकून मिलत है उसी। अच्छा, ये बताओ, चंटुआ ना देखात, कहाँ गवा? घरम ना आई। चंटुआ माई उ घरे जाए कहत रहा ना, हम जन गवा घरे। अरे चला के बहुत अच्छा बा, बहुत अच्छा बा। अरे बिना हमके बताए कैसे चला जाए? अरे जाए दे, जाए दे। कहत रहा हम जा मामा घरे, नानी बताई दिया, क्यों मिल गया रहा है? हम कहे चला ठीक है, हम बता देब घरे। अच्छा ठीक है, लेकिन तोका सबका अकेले ओका भेजे लाए ना आए रहा है। तुझको रूप का सिंगार दिया है परवरदिगार, तो बताओ जवानी का अचार डालोगी? गोरी लूट लूंगा सारा खजाना। पहले दुबे जी के पकड़ा, दुबे जी के। अरे, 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 हमारे दुबे जी के। हे लौंडे, पहले पीछे। ए भाई। भाई गोली मार दे। ए पीछे, भैया, पीछे। ए। ए, का हमारे देखो, पकड़ ले। पीछे, पीछे, बंदूकिया हम दे। पीछे हो जा ना भाई, ठोक दे भाई। पीछे, पीछे, पीछे। ए, भाई, भाई। ए, गाँव वाले बचाओ। पहले दुबे पकड़, दुबे के, दुबे के, दुबे के, दुबे के। ए भैया, ए। अरे लहराओ, लहराओ। ए भैया, ए। तो ओकर राजू पैसवा दिन रे, ओकर पकड़े खाए चंडुआ के ना। पैसा खतम त काम खतम। ई हाँ? रोज के काम है। अरे लेकिन हाँ, चला, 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 चला। ओकर पकड़े खाए पैसा दिन ना है। अरे भाई। से मारा। ए भैया। अरे ले भाग जा, अरे, अरे भाई वो। अरे राम। इतने सारे पैसे। अरे का नहीं है? तो ये बता, अब चंटुआ कहाँ बा? बता पहले चंटुआ कहाँ बा? अरे मोर माई, अरे मोर माई। बता, हमार नात कहाँ पर, बता। उतना ही सारे पकड़े हैं, चंटुआ के बाबू ले चला गए सारे, पैसे दे रहे, चंटुआ पकड़े गए सारे, बाबू पकड़े गए। अरे मोर माई। देखा तो तू तो कुटाई लगे, मैं नाती कुटाई लगे। अरे मोर माई, अरे मोर माई, अरे माई। सारे मरवावत हमरे माई से ना मिल जावे का गिरिक फाट डाउबा। अरे कहाँ लई चलता है? का सोचा हमका पता न चले, हम अही डाकू पुदीना। अरे। और हमका आज तक जवन ना मिले ना, ओका कमर हिलाए के ले छीना। का लगत है, मार साले, मार, मार, मार। अरे राम रे, अरे राम, अरे राम रे, अरे राम रे। रुक, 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 रुक। इतना गिरे, हे, एस गिरे, एस गिरे। अरे राम रे। पहले देखी, एक तो गिरे। सरवा एक तो गिरता ही नहीं, चार बार मार से हम। रुक जा, चार छटा और मार दे क्या? अरे राम रे। रुक, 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 पहले बिल ले जोर गिरा होई। हे बॉस, चानी के सिक्का, सोने के सिक्का के बात ही छोड़ा। हियाँ सरवा कटहरे के मुसरा नाहीं मिलता है। तई सही कहत है। कहो दुबे जी, बचपन से लेके 18 साल तक साथे पढ़ा है, कौनो कमी रही का यारी दोस्ती में, जवन तू इतनी बड़ी राज छिपा के रखे है? अरे यार, तोसी कबो कुछ छुपाए है? अच्छा, ई बतावा, जब सोने के सिक्का हागा था, तो बताए दिन होता हमें। सोने के सिक्का? और का? के बताए तोहका? अरे, तहार नतिवा चंटुआ का है, हमरे नाना जवन है, सोने के सिक्का कभऊ कभऊ चांदी के सिक्का हग दिए थे। कहे सा कि हमरे नाना गाड़ी जाई लात मरबे, तई सोने के सिक्का, तई चांदी के सिक्का गिरे। झूठ जिन बोला। अब यार, काहे झूठ बोलब हम? हम तोसी कहे ना कि हमरे ऊपर काल मंडरात है। बस। हम यही बिना तोहरे लगे गए हैं। इहे सब खेल खेलत आए। देखता हमार कागज कई देबा। झूठ जिन बोला मित्र, झूठ जिन बोला। सोने के सिक्का हागा था, तब भाई इतना मोट मोट पिलरदार घर बनवाए हा। और तोहरे लगे कमाई धमाई है ही ना है। एक काम कर, मार, मार पहले। कहाँ की दे? हाँ? ई तो सरवा इतना देर से मारत हा, गई एक्कौ से कोई नहीं हगत है। हागी है, जब बकायदे हानि हानि मरबा चितरवा तब हागी है। बताई दे, बताई दे, हाँ। का मार खाता, बताए राजू? तोका हमरे बात पे विश्वास ही ना होत बा यार। अब कितनी बार बतावत ही कि वो तोका चूतिया बनाए गा है। अरे का बताई, हमका वो चूतिया ना बनाए है, चूतिया तू बनवाते है, बताए कहा तही। ए बॉस, इतनी देर सरवा मारत हा, गई एक्कौ हगे से नाई, हमका तो लागत बाटइ दाल में कुछ काला बाटइ। अधमरा हो गया एकदम ये। ना बतउब्या? अरे मारी डउब्या तब कुछ न निकरे। कहा तही, उ तोका चूतिया बनाए के गा है। चूतिया बनाए के गा है? वही के चक्कर में तो हमारी हालत होई गया है। एक काम कर, चेलवा। तोरे ऊपर विश्वास कई के तोका बताए, तू उल्टा बहिन। बात सही कहता है। एक काम कर, बंदूक उठाओ, बंदूक उठाओ, तुरंत पहुँच पहिले। उनका ससुर के ना जैसे मुर्गा काटा मुर्गा, वो डाकू पुदीने टक्कर लीन है। बंदूक लाओ, बंदूक लाओ। बंदूक ले आओ, बच्चों का चलवाता है। अरे पकड़ अपन। चली? चला बॉस। चला बॉस। गोली मार दी का इनका? नहीं बॉस, रहे इनका। जाए दी, बुढ़ापा, पहिले उनकरे लगे पहुँचा। उनका ससुर के ना टांग लई आऊ। अरे हमका पहुँचाए तो देत्या। अरे राम हो, अरे राम हो, अरे चंटुआ।